सोझे जाया, हमू जिन घूमे तनिको। बाबू कहे यहाँ सीधा जा। अरे, बाबू कहे यहाँ सीधा जा तो सीधा जा। बाबू कहे यहाँ सीधा जा, बाबू कहे। हट बे यार, तू यहाँ इतना लंबा चौड़ा हा, हटा रास्ता से हमरे। ये नाने वाले घर नहीं है। हट जा, हमका अमरूद हिलावे। अमरूद हिलावे? ई तो नीमी क पेड़ आटे यार भैया, दुआर बहारत है। तब का करत? एका एठ पकड़ जात है, ये दुआर बहार जात है। बाबू हो। हाँ। हम तई जाते नानी खिया। ए, कहाँ? घूमे। नानी खिया जात है? हाँ, हम जब इतना बड़ा रहे तब का गए, हमका पता ही नहीं है हम कब नानी खिया गा रहे। अरे बेटवा, हियाँ घर कमवा उमवा के करी? अरे घर कमवा एका होत रही बाबू, जाई हम एका घूम आई, नहीं तो फिर मालूम है, फिर काम धंधा ज्यादा होइ जाए तो फिर टाइम ना लागी। अब ताई जाए 5-6 दिन एका घूम आई नानी खिया। फिर रास्ता उस्ता देखे हा? हम इतना बड़ा रहे तब का गए, रास्ता तो नहीं देखे है। तो नहीं देखे है, कैसे जाबे? ओका बतावा ना, कौनी जाई? ऐसे सोझे जाया, हमू जिन घूमे तनिको। सोझे? सोझे जाया एकदम, कौनो में घूमे जिन। चला ठीक है, चला ठीक है, हम सोझे चला जाबे। हाँ। जाते मामी हरे वहीं सब एक तई कि अपन बोला बतला, 5-6 दिन रह बाबू। जा, ठीक है। चला आया जल्दी, काम करे का है। ठीक है, ठीक है, ठीक है। बाबू कहे यहाँ सीधा जा, सीधा जा। बाबू कहे यहाँ सीधा जा, सीधा जा। रास्ता तो एक ही गई है। बाबू कहे यहाँ सीधा जाया, ई कहूँ दूसरे नानी खिया तो नहीं रास्ता गई है, ना हम सीधा जा, अपने नानी खिया जाए का है। बाबू कहे यहाँ सीधा जा, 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 बाबू कहे यहाँ। तो एक रास्ता ये मुँह गइया हा, एक रास्ता ये मुँह गइया हा, लेकिन बाबू कहे यहाँ सीधे जाए का। बाबू कहे यहाँ सीधे जा। नहीं, दूसरे नानी के पहुँच जा। बाबू कहे यहाँ सीधे जा। अरे, बाबू कहे यहाँ सीधा जा तो सीधा जा। बाबू कहे यहाँ सीधा जा। बाबू कहे यहाँ सीधा जा। बाबू कहे यहाँ सीधा जा। तो चरी है यार, क्या बताई, लेकिन बाबू कहे सीधे जाए का। सारे का हम पेलत की जाब, सीधे जाब। आहा, सीधे ननियाउर हमारे। बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब। बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब। एक मेड़ एक ही गा, एक मेड़ एक ही गा है। लेकिन बाबू कहे यहाँ सीधा जाए, सीधा जाब चापत की। बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब। बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब। ये जाब तो जाब, चाहे जैसे होई, नानी खिया आज जाब। बाबू कहे सीधा जाए बेटवा, नहीं तो फिर एका दूसरे नानी खिया पहुँच जाबे। बाबू कहे यहाँ सीधा जाब, बाबू कहे यहाँ सीधा जाब। बाबू कहे यहाँ सीधा जा, बाबू कहे यहाँ सीधा जा, बाबू कहे यहाँ सीधा जा, बाबू कहे। हट बे यार, तू यहाँ इतना लंबा चौड़ा हा, हटा रास्ता से हमरे। बाबू कहे यहाँ सीधा जा तो हम सीधा जाब, लेकिन तू हटा हियाँ से, बड़ा लंबा है बे तय। हम बहुत छोट मोट है तो उसी कम नहीं है ना। अरे बाबू कहे सीधा जा तो हम सीधा जाब। बाबू कहे यहाँ सीधा जाब, सीधा जाब। बाबू कहे यहाँ सीधा जाब तो सीधा जाब। तो गौना ये आता है, आज तो गए गौना में, कि देखा तो उसे पूछित कि नानी घर कहाँ बा हमरे भाई। राम कुमार जी, बैठे बैठे उबियात ही यार, का करी न हो, चला जाई बाजारे घूम आई का? बाजार जाई का? आज चलते देखे मुर्गा सुर्गा व्यवस्था देखी, बाजार में जाई ले आई, बैठे बैठे उबिया गए हम। राम कुमार जी, चला साइकिलिया तो बाटे खड़ी है, बैठ ले, ये कब बताई हम, बैठ ले के कहाँ। चल, चल। ए भैया। का हो? कहीं एक बात बताओ यार। का बताई? हमरे नानी घर। तोहरे नानी घर? हाँ। हियाँ कौन तोहरे नानी घर है? हियाँ नानी वानी घर नहीं है। कया गौना तिया आता यार। गौना ये है? हाँ। हियाँ नानी वानी नहीं है, हियाँ आनी अकेली है बस। आनी घर आए? हाँ, नानी वानी नहीं है। यार बाबू पूछे नानी के जाए के तू आनी बतावत है यार। लेकिन गौना तिया यार। हाँ, गौना तो है ही का, दूसर कुछ है का? हटा, हमका बाजार जाए के देर होती है, तू रास्ता में हमारा काज करवा ले है। बाजार जाता है? औ का? सरवा उल्टी साइकिल लेके जाता है। पगला यहाँ बाजार जाता है उल्टी साइकिल लेके। हमका आनी बताए दे। यार, गिरता है ना ये अमरुदवा। बाबू कहाँ सीधे चला? हट जा, नहीं गिरत नहीं यार, अमरूद कब्बे से हिलावत ए है। भैया, का हिलावत है? का हिलावत है यार? के हा? अरे, हम नानी खिया जाते हैं, हमें नानी घर बतावा कहाँ बा? हम का है तो नानी घर कहाँ बा? जी। हट जा, हमका अमरूद हिलावे। अमरूद हिलावे? ई तो नीमिक पेड़ आटे यार भैया। नीमिक पेड़ आटे? औ का, एमर कौन पागल आ का? अमरूद का पेड़ आटे। अमरूदे के यार? हाँ। का यार, हम पागल है, तू पागल है यार। तू पागल आ, चला जा, खोपड़ी ना खराब करे। हट जा। एक काम करबे, एक काम करबे। हाँ। हमें साथे हिलवावा तू। अरे का हिलवाई है का? ई नीमी पेड़ अमरूदे में कहाँ से गिरी? अमरूद का पेड़ है यार, देखत नहीं कैसे कुछ चलता है। भगवान, हमहू के रहन पागल बना दिए, एक ठो उल्टी साइकिल लेके जात रहन और ई पूरा पेड़े हिलाए पड़ा है, नीमी कहता अमरूद गिरी। ए भगवान, ये गाँव के मनई सब उल्टा है का यार? हमें नहीं समझ में आवता है यार। उल्टा तू हा। अच्छा, नानी के नाम बतावा। नानी का? हाँ। बाबू यार, हमें नौने नहीं बताए यार नानी के यार। कहीं जा नानी के चला जा, ऐसे सीधे जाया। तो अब तो अमरूद के पेड़ का तू कहा था नीमी के पेड़। हट जा, हट जा, तू चला जा। यार, हम आएंगे यार, चूतिया है का यार? का बताई? हिला ला, हिला ला, हिला ला। आवा तू ही लो आई द्या। हिला ला, इतना बड़ा बड़ा अमरूद गिरी है मन। अरे गिरी। जब अमरूद होई तब गिरी की। अरे आंधर आँखी में ले आए, देखा था ऊपर कितना है। हाँ, हाँ, हाँ। आओ तो हिला। हिलावत। हिलाओ, अब हम जाते हैं। ए भैया। का बे? ए यार, ई का कटा है यार? अन्हरैया देखात नहीं है, दुआर मोहर बहारत है। दुआर बहारत है? तब का करत है? एका एट पकड़ जात है, ये दुआर बहार जात है। ये सिखास तो का? अरे धमकी यहाँ जरूर बतावत, जहाँ राखी जाके। ये तो बाहर अरे गाँव वाले चूतिया है, हम चूतिया, एक ठोवा उल्टी साइकिल लेके जात रहन, एक ठोवा नीमी पेड़ हिलावत रहन, ओसे पूछे हम, "भैया, ये का हिलावत है?" कहा, "अमरूद गिरी।" तो और तू यार, एक बहारत है, उल्टा खड़ा होता यार, ऊपर से मारता वहाँ रोआबत, झारत है, तुका सीधा बतावत है तब। तू खुदे पाल घंटिया है, हमरे खिया ऐसे बहारत है। अच्छा बताओ, हमें नानी घर कहाँ है? कौन कहानी? नानी। हम कहाँ तोरे नानी घर हो? तुका कुछ आवत जात नहीं का? कुछ नहीं पता है तुका? कबे नानी तोरे घर, हमका का मालूम कहाँ है तोरे नानी होनी? कुछ लिखे पढ़े या नहीं? नानी घर तो जाने के चाहिए हमें, नानी घर कहाँ बा बतावा? कबे तो पगला है, हमका पागल समझता है। ए यार। नानी घर तोरे, तू जानबे कि हम जानब? नानी घर नहीं पता है? बाहर है भाई, देख यहाँ की। अरे यार भाई, बता देता यार। चला जा रहा, देखा था, कटा दिए तो भाई। का यार, कीरो बीछी ले या का यार? सब ले आई, बीछी जेब में भरे ही। अरे यार, ए भाई, फिर हमका सीधा जाता, हमें बाबू कहे सीधा जाया, सीधा जाता हमका। कहाँ सीधा जाए दे? बाबू हमें कहे ये रास्ता पकड़ लिया, सीधा जाया, और जे मिली गाँव मिल जाए, पूछ लिया नानी घर कहाँ बा, सब बता देंगे। सीधा जाया कहे हैं? हाँ, कहे सीधा जाया। वैसे तू बकलोल सारे हो, तोरे बबुआ बकलोल है। कबे कहूँ को तारा इनारा परी बूढ़ भरा के मर सब गया। जाकर चलावत है, खेतारी की तारी के सीधे चलावत है। हाँ। हाँ, बाबू कहे सीधे जाए, हम सीधे चलावत है। हमको बाहर में जा तो नानी घर है। आई थी। क्या बताइए, गाँव के मनई सब उल्टे दिखाता है, देखा आखिर हम दिन पेल दे, हाँ भाई, जा, जा। पागल, अरे यार, क्या बताई, ये बनाई वो बहारा, इतना ही बहारा था, इतना बढ़िया बहारा था।